अरे शुभू, तुम क्यों गोटी खेल रही हो बेटा? चलिए खाना खा लीजिए आप। मम्मा जाओ आप खा लो, मैं आऊंगी खा लूंगी। पहले चलो खाना खा लो, फिर जिद नहीं करते। चलो खाना खा लो, फिर आकर गोटी खेलो। रुको। चल ना बेटा। मम्मा तुम जाओ, मैं खेल लूंगी फिर आऊंगी। देखो बेटा, जुग जमाना ठीक नहीं है, आप चलिए घर में रहिए, बाहर मत रहिए। अच्छा तुम चलो, मैं आती हूँ। आओगी ना? हाँ, आऊंगी। वादा करो। वादा, आऊंगी। पक्का आओगी ना? हाँ, आऊंगी। मैं तेरा इंतजार कर रही हूँ। और जब तक तू नहीं आएगी तब तक मैं खाना नहीं खाऊंगी, ठीक है? ठीक है। हाँ, मैं जा रही हूँ, जल्दी आना। अरे बाप रे। मम्मा, मम्मा। कहाँ तो घरा बेटी? अरे। अरे बाप रे, अरे उठबू बिटिया, कैसे तोहाँ पहुँचाई हम? अरे बाप रे बाप, उठतो नाई ने। अरे, कुल माटी लाग बा, कहाँ खोल के आई थी ना कपड़े के? अच्छा, जाई बुला दिया, हमसे उठे ना, देखी। अरे, हमसे उठतो नाई ने, का बताई? अच्छा, सोई रह। आई के बाबा ने अगले बगले, आई रख के देखा तो बिटिया के जा। अरे, पूजा बिटिया सोई गई बा। देखी ते। अरे, इनका उठतो ना, जाए बोला लिया आई हम। अरे, मोर माई रे, पहुँचब कैसे? जाए बोला लिया आई। अरे भाई, पूजा। हाँ, ए अम्मा। पूजा। अरे भैया, तहार बिटिया ना? हाँ। आई के सोई गई बा, बेहोश पड़ी बा। हाँ? हम कब्बा उठा तो उठते ना इन्हें। अरे बा। बेटा, अंशिका, अंशिका, इसको का हो गया? माई, इनके का हो गया? ई तोहरा आउगा? हाँ, हमरे बेटवा आउ, का हो गया माई? अब का बताई, यही सब बेहोश, हम दो तीन बेटे? अम्मा, अम्मा कहे था। माई, चेहरा आए, आए बोलावे लागे, तू बोलते ना इन हमसे। बुखार भी ना आई बा माई, का करी? अब बतावा, कुछ उपाय बतावा माई। तू अकेले यहाँ काहे खड़े हो? हम बुलावे यार, ये कहे बेटी खाना खा ले, कहेन मम्मी अभी आवत ही, मम्मी हमसे वादा कीन माई, माई का करी बतावा। ले चला घरे, मुँह धोई दे। मुँह धोए ठीक हो जाई? हाँ, ठीक हो जाएगा। माई, अब गर्मी के लू के महीना चलता, कहीं भूत ऊत तो नहीं? नहीं, कुछ नहीं। चला उठावा। माई। चला उठावा। कैसे उठाई माई? उठावा। बेहोश हो गई बा। हाँ, चला उठावा। माई। अरे। माई रे, का होई गे रे बिटिया तोरे? मर नाई गई का, देखी त। अरे तो जरा सा मर गई का नहीं? अरे माई, का होई गया? धोआ मुआ। बिटू, अरे माई, माई, एका लेके जाई दवाई बिना पहिले हम। नहीं, नहीं, होश होता। नहीं, माई। होश होता। बेटी, होश, होश। अब जिन धोआ हाथ दा। बोल बेटी, बोल, बोल। देखा, अरे माई, का होई गया? हाँ, देखा, ताकत है। मम्मी। बिट्टू। अरे बस करा। अब ओकरा होश हो गया, लेके जा घरे। लेके जा। लेके जा अपने घरे। खड़ी हो जाओ बेटा, चलो। जा, जा लिया के। अब हम सोता ही लेट है। बेटा, आप खेल रही थी ना, आपको क्या हो गया था? क्या हो गया था? पता नहीं। आप तो खेल रही थी, बोले, "मम्मा, मैं आ रही हूँ", फिर क्यों सो गई वहाँ पे? मैं आने लगी थी। कहीं डर तो नहीं गई थी आप? मेरे ऊपर कुछ आया था, फिर क्या आया था? इसलिए बोलते तू कहीं खेलने मत जा, लेकिन तू मनमानी भागती है। का मनमानी करती है तू? बताओ, अगर दादी नहीं देखती, तुम वहाँ पड़ी रहती, बताओ, कुछ भी जानवर आके तुम्हें काट लेता तो मैं कहाँ पाती तुमको, हाँ बेटा? अरे अब बस कर तू ना। दादी, आप जना मौके पर पहुंच गई, अगर नहीं गई होती तो आज मेरी बिटिया को कुछ हो जाता दादी। कुछ ना होता ही है, घामे से गस्ती करे आई। हम पहले बोला कि बेटा चलो, बोले मम्मी नहीं जाऊंगी, अभी मैं आ रही हूँ। भाई तोहार बाटे, तोसे जबर होई गई ना लिया सकत रहू। बहुत गर्मी है माँ। हाँ, चला ठीक बा, ठीक, अब ठीक होई गई ना। चला भैया, चला अपने घर। चलो बेटा, चलो घर में सो जाओ, चलो। जा, जा उठे, जो घर। अरे माई, ऐसे ना बोलो, मेरा बेटा है। अरे जा, तो बेटा तो बेटी। चलो बाबू, जा घर। चलो। जा। अरे कहाँ बाटू पूजा? ए अम्मा, पूजा। बेटू सोवाए अम्मा। अम्मा, कहीं कुछ उल्टा सीधा ना हो जाए, बहुत ऐसे लापरवाही जब छोड़बू ना तो ऐसे होए। जानत हऊ ना, आज का जुग जमाना नाहीं ठीक बा ना गर्मी में। हाँ अम्मा, ये तो लेकिन ना अम्मा, बहुत बुखार हो जाता मुड़वा में। उ ठीक हो जाए, फिर घाम लग गवा बाटे। ई जानत हऊ ऐसे कबो कुछ शैतानी आत्मा आ जइहे तब का करबू ना? अम्मा, बहुत बड़ी गलती हो गया। अब हम आज के बाद अपन बिटिया हम कहीं छोड़बे नहीं करे। ये लोग मानते हैं, बोले मम्मा अभी आऊंगी, अभी आऊंगी। अब लड़के जब पढ़े लिखे लगते हैं ना, अब ये कैसे किस्म बोले सीख लेना। पढ़े लिख ले ठीक है वो है, लेकिन तू खुद लापरवाह। हमार जान ना निसरा, हमार बुरा हाल होइए। अब एक बा का है के? हाँ, हम अब एक ही हैं। अच्छा। हाँ। चला, ध्यान दे रहू अब। हाँ अम्मा, ध्यान तो देब लड़कन के ऊपर, लड़कन के ऊपर ध्यान देब। फिर आज कुछ हो जाते, ना पहुँची हो तो बतावा कैसे हम। लड़का चाहे एक ठे हो, चाहे 10 ठे हो, लड़का के ध्यान उतने दे। अम्मा, सब अम्मा, बिट्टू के हमरे कुछ नाहीं, कुछ ना होए। कुछ होए ना अम्मा। ओकरे ऐसन गर्मी लग गई बा। लेकिन अम्मा, बिट्टू वहाँ जा रही, एकदम छाए रहा। अरे, तब हरदम छाए रहे, कब न कब का सोई रही। हम गए, खाली अम्मा, अम्मा चिल्लात रही है। गए के बाद ओकर बोली बंद होई गया। ठीक बा अम्मा। हाँ। ठीक बा अम्मा, चली मूड़े पानी उनी रख दे। हाँ, जाओ, कहिए थोड़ा उठा के नहवा धोवा दो, ठीक हो जाए। हाँ। अच्छा, ठीक बा अम्मा। हाँ, जा। अम्मा, बहुत अच्छा कियो अम्मा, पानी नाहीं पियाई पाए तो हम। अरे, हमें पियास नाहीं लागवा। चलो, ठीक है अम्मा, फिर आउब अम्मा। हाँ, जा, हम फिर चलो, ठीक है। जा। ठीक बा अम्मा।